ई तो बहुत बढ़िया होटल बाटे। अपने एरिया में ना सबसे बड़ा होटल इहे है। रूम मिल जाए? हाँ, रूम मिल जाए, लेकिन आधार कार्ड लागे। आधार कार्ड देबा तबे मिले हियाँ रूम। ठीक है, ले। लाइए आवा। हाँ, रूम मिल जाए, लेकिन 2000 रुपये लागे। हम्मे सबके एक्कै घंटा खातिर चाही, केस 2000 रुपये मांगत है? देखा, चाहे आधा घंटा रहा, चाहे 10 मिनट रहा, चाहे दिन भर रहा, 24 घंटा रहा, लेकिन 2000 से कम एको पैसा लागे ना। तोहका कहत रहे ना, इतना बड़ा होटल में जिन लियाइ चला। अब आए ही ने, लौट के ना चलबे, तू टेंशन जिन ला, ना लेट होइ जाए बहुत। देखा, पैसे हो निकाला, ना हो निकला हियाँ से भागा, हमार समय ना खराब करा। नाही, पैसा बा, हम देत है। लइ आओ, निकाला। ले, 2000 रुपया। सिद्धांत, ये सिद्धांत। हाँ मैनेजर साहब। ले इनका सब रूम दिखावा तो। हम्मे लियाइ चला घरे बस। काहे ऐसन कहत हुआ? पैसा दे दे है, का होइ गया तोहरे? जितना कहत ही उतना करा, हम ये होटले में ना जाबई। तू इतना खुश रहू, तोहरे अचानक से का होइ गया, हम समझी नहीं पावत है। का भाई खड़ा है, जा इनका सब दिखाओ, रूम नंबर 10 खाली भई, दे दे। ठीक है मैनेजर साहब, जाते दिखाई देते हैं रूम। तू हमका घरे लिया चल, तक हम अकेले चली जाई। अच्छा ठीक बाटे, चलत ही लियाई के। ला इनका सब आधार कार्ड, जा रजिस्टर में एंट्री कइ लीहे। देखा, हमार से एक पैसा और आधार कार्ड वापस कइ दे, हमें से एक रूम न चाही। ऐस काहे बोलता है? अब पैसा जमा होइगे, वापस उ मिलत नाहीं है। जब हमें से एक रूम न चाही, काहे के न मिले पैसे? अबे हम सब अंदर गवो ना यही। देखा, ही एक नियम है, जौन पैसा जमा होइ जात ना, वापस ना मिलत। यस जा निकला ना, धक्का मार के मैं बहरे करवाउब तोका। अच्छा, हमार सब एक आधार कार्ड दे दे, हम से जात ही। ला सिद्धांत, दान कर आधार कार्ड। ला। तू मारू हमार पूरा मूड खराब कइ दू। आजुक बाद ना तोहका कतौ न लियाई के आउब। 2000 रुपयो हमार गवाई दू। चला आगे बतावत ही। जानत है, जवन दुपहरको जने आए रहन हैं, वो हमार भैया रहन, तबे न आइ गए हैं। ई का कहत हो तू? हम सही कहत ही।